बड़ा ऐंठत हौ। तो का तू पीछवा से आइगो थोबड़िया से मुँह लइके? तो ना माजे के बा का? बर्तन माजे के बाद हमें माजे के बाद जाए के आपन माजे, हमें के ऊपर का ता देत हौ? पछवा से ऐसे लागू जैसे काली माई बर्तन चूल्हा ना भवा, बर्तन तो चूल्हा भवा बा। हमसे ना मतलब बा, एक बात बताई दी भौजी, अगर हम कौनो काम करत रही ना, हमरे पीछे आइके लुका छिपी जिन करा करा, आइके पचास मुँह देखाई दू, हमार रील बिगाड़ दू। मोबाइल हर द। मोबाइल वोबाइल ना मिले। कैसे ना मिले? हाँ, पहले बर्तन माजो, गोबर उठाबो। हमरे भाई कमाई, हमार भाई मोबाइल दे रहा। भाई देहे बा? भाई के मोबाइल बड़ा उछलत है। बताओ, मंगा लू तो बनाऊ और बर्तन चूल्हा करा। आज हमार भतार नदिये गाड़ा लायक होते ना, तो जौन ई सुनाई जात हो ना, सुनाई के ना जातू। हमरे भतरा नदिये गाड़ा ऐसन राग नदी गाड़ू कमाई में धुआं फूटा बा। आजकल लड़की जब बियाहे के जात हिन, तबे सब मोबाइल अपने अपने मेहरारू के दई देत हिन, "ला सोना, ला रानी, ला जानू, मोबाइल लइ ला।" और एक ठे हमरे हन नदी गाड़ू, हमका मोबाइलिये नाई दिहन कबहूँ। एक ठे भाई बेचारा हमार बियाहे में जात के दिहस, उहो भौजाई हरामी छोड़ के लइके चली गई। अरे लइके चली जा, तोहरे मोबाइलिया आग लगे, धुआं फूट जाई। अब हमरे भतारे के कमाई में रहे ना, तबे मोबाइल चलाइब, नहीं त ना चलाइब। आई हैं, बे देखे ना। कुछ पैसा चाहत रहा, जो वहीं रहे, भाजी ओजी चुका तू पैसा बिना हमरे सीने तांडव करा, एक दिन आहे रील बना के तांडव मचा, सब दिन तांडव मचावे बिना बैठा रहा हमरे छाती पे। ई ना आए, वो कई दिन रहे। काम धंधा एक बर्तन चूल्हा कुछ करत ना, गोबर पानी कुछ करत ना है, और रील बनात रहे, नया मोबाइल छोड़ के लेके चली आई है, और हमारे पास पैसा वैसा ना बाटे आई है। का करे ओकर मोबाइल ये ले ले। कामो ना कहनी, मोबाइल ले अपने भतार से मांग ले, के कमा के रखल बिन मोबाइल ना दे दे। हम मोबाइल पे बहनी चलते भेजब। मोबाइल हम छोड़ के लेके चली आए, समझ में आए? काहे ते इतना जबरी का करत है? मोबाइल कमाई 20,000 के हम दिहा, हाँ। तोर कवन हक हौ छोड़े के? काहे नाई हक हवे? जब न मन से तुम ना कोनो काम धंधा करते हैं, जब देवाए। अरे तोर कमाई हो तो अपने कमाई के अपने बहनी देना, काहे हमार कमाई होते हैं? कहाँ से हम अपन कमाई ले, हम ना देबे। काहे कितना तोर मन बढ़ गवा? मन काहे ना बढ़े? होई है का? कैसन लात? बहुत, बहुत पहले मारे होए रहे, तो कि मजे के दिन मारे होए गवा। और तू हमें मारे है? अबे तोहरे याद बा का? बेटा पास ढकेले रहे, गिरा रहा खाटी के ऊपर से, तार गलवा पची गवा है। तो निये निकल आए। मार पचाई दे क्या? आय! तोहरा में पचाई दे ने। आ, आ, रे, रे, रे। ए भौजाई, वही हमरे हाथे से मोबाइल चोलिन, हमें केतना तकलीफ भवा आज। का भरे बिट्टी? कहाँ रहे माई तई? घरे खेतवा में। तो खेतवा में घूमा, तार पतो हमरे कपारे चढ़ के टांडो करे, जब ये कुल करे के रात का करे, हमें मंगाए। का भा? का नाई भा, जवन नाई होई, और का? तब वो का भा, का बताबू? तार बेटवा मोबाइल दे रहन, मार भाई हमें मोबाइल दे रहन, छीन लीन भौजी हमरे हाथे से। उनके इतना औकात है जे छीन लीन? हाँ, कहा था इनकी बर्तन मजान, चूल्हा शैतान, केथा भी नाई है उ। अपन चल के कुल काम करा, बैठे बैठे ये रोटी तोड़े आए हो, तोहरे लाज नाई लागत। हमें इतना कुछ सुनाई गइन, माई जान ल तार भाई एक मोनियारे चलिया न, माई इतना कबो ये भौजी बात एक ना हमें बहुत तकलीफ बा। कहा था इनके अपने भतारे से मंगाइल मोबाइल। अरे तू रोबे जिन करा, हम एक महीना के तनख्वाह निकाल दे पेंशन, हो जाए मोबाइल। अच्छा बताओ माई, अगर हमार भतार लायक होते तो हम का करे आई थे इनके से दुआरे रोटी तोड़े दौड़ दौड़। हम जानत हई ने, हम तो जानत हई ने। दे दे एक महीना के निकाल दे दे, जाओ खैलू, बताए दो, हम कहा थे माई तू कहीं बोलतू ना, जब भैया नाई बोलतन, एक ही हईन बोले वाली, हमें गचर गचर माई अगर तू होतू ना, तार करेजा फाट जाए जितना हमें कुल भौजी कही नहीं। अरे तो उनका मार के हम वैसे बुकनी कह दे दे। मरिया वाला जब हुआ के हो भैया, बोलो कुछ ठीक रहा। ठीक रहा भाई, हम तो कहे, लेकिन कहू नाही लड़के कमात बाटे है, आके साल भरे बाद ओकर देखा तो नौकरी लगी, 35-40 हजार महीने खपात हवा। अरे कुछ अब ओकर जिंदगी बन गई। अब ई तो भले पहले कमात रहा, 2-3 साल कायदे से कमान, ओकरे बाद लाग पिए, हम सब तो जनता ही नहीं आए रे। अरे जे जान से तुम करबे लेकिन भैया हम का करी, हम तो सोचे जैसे हमार भैया लायक बा वैसे हमार भौजाइया लायक बा, तौन भौजाई हमार ऐसन कुलच्छनी निकल गई ना, काव बताई। तोहरा चक्कर में आज मारे हैं उनकर हरदी और प्याज लागे, ऊ मराई मार दे। भैया हमरे चक्कर में मार दी है। अरे हमें बर्दाश्त ही ना हमारी ना। जब इनके मार दे हम देख, हमें बर्दाश्त ना, जब सुना हम मारे कई झापड़ आज। चल माई ते समझाए दो नहीं, पड़ोसी के यहाँ गई हैं। हाँ, चलो, चलो। आदेश हो जाए, नहीं तब ठीक ना हो। हाँ माई जाई समझाई देता। हमार त काम होइ गया, हमार त ये काम बा, नैहरे से लूट के लेके जाई, ससुर के खाई। आग लगाई दे भौजाई, आग तो लगाई दे भाई भौजाई में। अब तरियो 4 इंची कसते है, अब माई हमार जाए, अब पता लागे। अब ओइसे जौन हउवे कुछ न पाई, साड़ी साया ब्लाउज पाई। अब तो हमार माई कहता 30,000 पेंशन आई बा और भइयो हमार राजी हैं। जब माई भाई राजी हैं तो का करी, ओ हरजइया उ हमार भौजाई है इन बार खलो। अब हम खाली चोरी चोरी मजा लेबै। रे, इतना हरामखोरवा हमका ना मराई के, हरामखोरवा हमें मरवाए दिन, हमार पूरा पीठ एकदम कटी अस गई, झलका जना पर पिरात। आज मैं माई हो तुम बताई थी ना। का बात नहीं? का भाई का, दुनो जने जीव जुड़ाई गवा ना मरवाए के हमका, महतारी बिटिया। का भा, हमें तू का कहत हऊ, का भा? आई नहीं जनी जो ना है प्रधान बनी है तोहरे। का भा? उही पछवारे मटकत रहन मार, पता नहीं कौने कौने उही कुल लड़के बेटा ना पछवारे जुट के देखत है, पछवारे जाके रील बनावत है, गान मटकावत है, उहे गए, अरे मोबाइल छोड़ ले, तो अपने भाई से बताए, हमका मरवाए, मार पूरा पीठ कट गई है। जानू। रोवा जिन, चला हम दवाई दे। हाँ, एक जने मारे तो एक जने मलहम लगावा, इहे तो भल पत पर ही बाटे ने। अरे तो हम थो तो हम मरवाए, हम तो तोहे ये बताओ बिटिया ज्यादा तो अपन बिटिया यहाँ जिन बोलावा करे बस, उहे सबसे बड़ी काल है यहाँ के। अच्छे बतावा, हम बिटिया ना बोलाओ तो तू नैहरे कैसे जाबो? हम नैहरे ना जब चले, हम ऐसे ना करती नैहरे जाके हर टाइप ना जैसे फाने हैं। अच्छा जा, जा, बात है ये रीले बनवत रही ना, तो का हमें बता दो तो ना, बता दो तू उनसे ये अपने आदमी से बता दो, समझा लेते हैं नौका ये। जहाँ तो कम हमके बहिन भाईन भा बता दे, उनकरे रिस बने मरही पिटी अच्छा ना लगे, शादी बियाह भव लड़की मार खाए अच्छा ना होवे। और ये हमारे उल्टा मरवाए दिन, जाए दिन कसक मैटर में हमें ना पड़े बाटे, अपन बनवाई खा। जाए, जाए दे तू साथ रह रही, काहे तो हम तो देखा बिटिया ज्यादा मानी थे। आ तू अब एक दिन मार दे, जाए दे, तोहरे मारे से दूसरा के मारे। अरे हमार पिठिया कट गई जना। चला हम तोहार दवाई दवाई देई ना, चला तोहार ये दवाई दवाई देई है, ठीक हो जाए है। हमार बहुत पिरात अम्मा। एके बाद दवाई आने तू नहीं जाबे। हमारी हिम्मत ना बता, हम ना जाबे। का माई कैसे नहीं बैठी ना खाना बनाए का? इतना तू गदहा ना आयो का ठीक है, तोरे समझ नहीं आवता है। अरे दुए तीन झापड़ तो मारे हैं। अरे मोरी माँ में तीन झापड़ में कम बा, दो तीन पाँच हो गया। वो देखा है, ओकर मोबाइल अब काले आई। लिखे ना है, का जानिए अम्मा। अरे पढ़ाए है बहिनी, तू कैसे बोलत हौ? तब वो मारे ना चीन्हत हैं, कहीं हाथ मारे। जाए दे, जा दवाई अबे काले बहिनी आए है, ओकर मोबाइल ले ले। इनके कुछ समझ भाव क्या, कई दिन रहे वो, वो तो घरे से खुदे ओकर न उठा हो, तबीयत खराब होत, का करे आवत है? तो का करे मोबाइलिया लेवे जाओ? बताए तो अम्मा पछवरवा रील बनावत रहे, दो तीन लड़के हंसत रहे, हमके बताओ ते और मरियो अरे तो है माई, प्रेम से कह दिए होती ना। हाँ, हाँ, प्रेम से तो बोले क्या तू भौजाई भी आई दोनों सब प्रेम। का बोलू? कुछ ना अम्मा। जा भैया, जा दवाई, दवाई दे। हम ना पहले बहिनी से माफी मांगे। माफी ना है, भौरा मांग ले तोर बहिनी। अब कैसन गलती काम ना करे, उ चार दिन अपने मन का सोचे। सोचा ही जब सोचे खो, इतना करे तब का सोचे? ऐसे करी है, बिहान वो आए हैं तो दुआरे। उहे एक जब ले अकेले जाऊ। हाँ, जब ले हम जिया थे तब ले आई हैं, ओकरे बाद तोरे पर विश्वास टूट जाए है, तब नहीं आई हैं। इतना ओके हम सब जो जान से मानित है। अकेले बाटिन ना, अकेले भाई, अकेले बहिन, तो भाई ये कर, मनबई करबा तो। अबे, एक दू दिन में उसे लागी कुछ झगड़ा झंझट कहीं नहीं। हाँ। चलो ठीक बाटे, ये। अरे बहिनी, आवत तनी देखा तोहार भौजी का बुलावता। मांगो, माफी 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 मांगे, माफी। कैसन माफी मांगा? माफी साफी ना मांगा बिल्कुल। गलती तोहार है, भाऊ। हमार गलती कुछ ना। हमसे बड़ी है ने। हाँ, ये। माफी मांगी, छोट हो जाई भाई, अब तो रहा जा। हम माफी ओफी ना मांगे। जैसे एक दिन बताई, एक साल में एक दिन कम रहा है। हाँ। तब देखा, एक दिन हमारी कोशिश कैसे माफी मंगवाई हम रही थे। वो तो हमरे गोड़ो के चट दे। भैया के सब बोलाया, भैया, हम जाई। मांग, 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 मांग। अरे, हम मर जाए तवन न माफी मांगी। मांगे तो तुरंते दवाई लिए के हम जाई। अरे, हमें दवाई चाहे ना बाबा। ना चाहे तो के हरदी प्याज ही लगावे पड़े। हरदी प्याज नहीं लगाई। देख ला भैया, जब तो ऐसी इतना बोलत है, हमें अकेले पाई भौजी का कहीं ना। अरे जो, ए सुन बिट्टी, जौन कहे तो हम से बताई है। अब तू रील बनवावत हो पाछे। अब हिप्पी खोले हैं, देखत है? क्या थे बेटहना लखा तो हम जा तू गान देत बाहर का मन बनाइए रे, बारात के घुघुट काढ़ ले। नाही बिटिया, तो अपने दुआरे बनाए हो। तू अपने दुआरे बनाए हो तू जब, सब देखत रहते घरे के मनई, बाहरी मनई ना होते ना। अरे बाहरे हाव पड़ोसिया कहा तरह तू सब बोलाए का करे ना, हम जाई भैया, हमार मूड पे हम इनका शकल अब ना देखे चाहिए तो। मांग। चल, माफी मांग ला, अब ऐसन गलती जिन की। मांग। सॉरी। भैया, ऐसे माफी मांग जाता है? हम ऐसे बोलब कि आगे ना बोलब, बोले कोई माफी तो ले ना रहे दे। और मोबाइल तो कतई भूल दे, मोबाइल तो ना दे। जा, ओके खाना वाना घर में खियावा, पे काले या ओके रील बनाओ से ना, जा। जा, जा, खाना पीना दे, चल हमसे। जाए ले, खाना पीना मत दे। चला, दवाई दिवाई दे। अरे, ठीक है, तो ये कर, ये आदत है। वो तो छनक के चली गई। ए माई, हमरे नाते केहू जने लड़ाई झगड़ा ना करत, आ मेहरारू हन भैया, हम तो आज आई बिहान चली जाबो, तो जिंदगी भर भौजी काम देही। जा तू जैसे काहे करा, हम जाते खाना लेके खाई लेबै। एक काम कर माई, तुम पेंशन है, पर बिट्टी निकाल दे दे। हाँ, हाँ, वो तो बताए ना पहले। हाँ, पेंशन निकाल दे दे। जब भैया तू सब हमें बिन बायत के थक, हमें टेंशन और जब काम उठा लागे करे, पेंशन हमें देवा कर, हम ओके घरे पहुँचा देवा कर। वो बात सही है। माई कैसे हमारे भाई के रुक, चलो बेटवा। चल, चल उठ। अब बस एक इतना दे दे, खाली खिचड़ी, साल भर चाउर गेहूं खाए, पाँच बोरी चाउर, चार बोरी गेहूं देहे रहे। इतना पहुँचाए रहे। इतना पहुँचाए रहे, साल भर खुदे न चुके। अरे भैया, चुप रहा भाई, भौजी का तो सुनो तो ताजीरा छेक ले भाई हम। उ जो गई रहे नहीं रे, पड़ोसी के यहाँ गई रहे, गाड़ी आई, लादे ला अपन चले चल दे। ए भैया, अच्छा, हम ए ना आए रहे का दुआरे? ना आए दुआरे, ना आए रहे, गरु खेतवा में, हरियर दुआरे। भौजी नहीं यही है, अरे किए बा, उठा ना, वहाँ तब फिर वो ना, चली गए पड़ोसी की है ना। अरे, वह देखा था, चल, चल, जा। सामनवा देखा, जा। चलो, चल। आओ माई, आओ।